कुछ सोचे है, चलत है देखत है, अगर हमार दोस्त सजनुआ मिल जाए तो जान ला काम ठिकाए जाए। अब चलत है देखी तो मिली तो कहाँ बा सजनुआ हमरे। अरे बिजुली के तार करिहैया, ओ, बिजुली के तार करिहैया, लचाई दिहा दुई दिन में सैया, बिजुली के तार करिहैया। लचाई दिहा सैया। का हो सजनी दोस्त? अरे जय राम, जय राम। अरे भैया, कहाँ है, आज तो बड़े खुशहाल में मिला हो। अरे भैया, हम तुहिन के हेरे चला आवत रहे। भैया, हमें एक ठे काम के जरूरत रहा, साहीवाल गाय के जरूरत रहा राजू। अरे जे तोहार भला भाई, एका काहे तू फिकिर किहे है? अरे हमरे भौजी एजेंसी खोले बा कट साहीवाल का। अरे चला हमार भैया, तब तो यार देवा अरे तो ये कहीं ना रहे। चला भैया। चल एक से एक जाए रे राजू। अच्छा। और का हो? क्वालिटी भरपूर अरे बा। एकदम। ठीक, ठीक भैया। ए, सड़िया दुकानिया पहुँचावे के रहा, काव बताई? ए भैया, मजा नहीं है, बाप हमरे भौजी पूछ ले। ओ भौजी, तू साहीवाल गाय के एजेंसी खोले हो? कवन कहत रहा का भगवती चोदा, हम तो साड़ी के एजेंसी खोले हई। ये सास सजनू कहत रहा। तो का भगवती का खड़ा तो नहीं, भाई, धरे नहीं के। अरे भगवती धरे नहीं के। तो का है ये बा धरे नहीं के।